कवन गलती बा? तोहसे खाली गोहूँ लगावे कहे रहे ना तू, हमा डोंगा मालिक के काज में कैसे गोहूँ दावत रही? का चुलबुलान बप्पा, तोहरन जाति अम्मा का जी हाल बाबा। हमार अम्मा इतना भयंकर चटानी है। ना तो गोहूँ दबावे कहे होता, और ना हमारे अम्मा कुछ भाव होत। अरे हमार अम्मा के हाल होई है भगवान। अरे, अरे भैया रे, मरे से बची गयन। भगवान के भला हुए, जौन हमार प्राण बचाए लेन भगवान। अरे अम्मा रोवा ना, ठीक होइ जाबो तू जल्दी, ज्यादा ना चोटानी है। हाँ, बहुत जल्दी ठिकाई जइहैं, देखी नहीं तब उठ के दौड़े लागे। अरे भैया बताओ तो, बहुत रुपया हमार खर्चा होइ गए ये बुढ़िया के सुई पाती में भाई। और डॉक्टरवा भाई पर्ची लिख के दे बा दवाई के, रोजे के 1000-1500 के दवाई लागे। का बताई भैया, कहाँ से लेके आऊ इतना रुपया? जवन कुल जमा कई के रखे रहे खतम कुल भाई, यही बूढ़क पीछे हमार उड़ी जाते बा रुपया। बहिनी गोड़वा मीजे रहो अम्मा के, मीज दे बढ़िया से। हाँ दीदी, मीजत है, मीजत है। अरे बहिनी, खाली गोड़े हाथ मीजे से का होए? लाओ कुछ बनाए हो खाए पिए वाला, लाओ खाई खाना, बड़ी तेज भूख लागी बा। हाँ, हाँ, रह जा अम्मा, सब्जी भात बनाए है, लेके आवत है। अरे मटकी, सब्जी भात का होए रे? डॉक्टर मिनहा करे हैं, सब्जी वब्जी, मसाला, तेल मसाला वाला आइटम नाहीं खाए के बा। जब तक बूढ़ा ठिकाए ना जइहें, तब तक इनका तड़क भड़क नाहीं खाए दिए के बा कुछ चटर पटर। दब जाए के उल्टे खिचड़ी छोड़ दे, होई जाए, अब है लाग दे, दे खाए लिए। अरे दामाद जी, खिचड़ी खाए से का होए भला? कुछ बढ़िया आइटम बनवाते तब देह में जांगर आवत। अरे दामाद जी, जाते बजरिया से पनीर वनीर ले आवते, मटर पनीर के सब्जी बनी जाती है, पूरी छान दियत बहिनी, खाए लिए तो कुछ बढ़िया से हमहू। अरे अम्मा, इतना खाए भरे के पाए हा, लेकिन अबहे तुम्हें पनीर पूरी परी बा, उहे में पट्टी बंधी बा, प्लास्टर बंधा बा, लेकिन अबहे तुम्हें पनीर खाए के बा। कहा थे डॉक्टर मिनहा करे बा, कुछ तड़क भड़क की सब्जी, तेल मसाला वाला आइटम नहीं खाए के बा, सादा खाना खाए के बा। आए ठिकाबो न करबू, ऐसे जिंदगी में पट्टी बंधी रहे तोहरे। हाँ अम्मा, सही कहा था चुलबुला बप्पा जानियो, जब तक डॉक्टर बताए हैं तब तक परहेज करा कुछ दिन। अरे परहेज न टरहेज, ये चटर पटर खाए के मन करत बा, तो का परहेज टरहेज परा बा। बहुत दिन होइगा, पनीर पूरी उड़ी नाहीं खाए है, हम कहन बनाई दिए तो आज खाए लिए थे, खुश होइ जात हमारा मन। अरे अम्मा सबर करा, सबर करा, कुछ दिन बाद में खाए लिहो, ठिकाई जाबू तो। अरे बनवारी बेटवा, अपने बूढ़ा के लाया हो अस्पतालवा से? हाँ हो छेदी काका, आज लइके आवत है। यह डॉक्टर पट्टी वट्टी बांधे है, प्लास्टर वस्तर, कहीं लइ जा घरे, अब सेवा पाती करा इनके। अब एक मनई 24 घंटा इनके लगे रहे के चाही। अरे, ई तो समधिन बहुत डेंजरस लागत है। ई पट्टी वट्टी बांध के राती में कहो निखरियो न समधिन। नाहीं त मनई देख के भागिहैं, कहिहैं भूत ही आई त चुरइल आ कउनो। अरे चुप रहते यार छेदी काका, वैसे बूढ़ा मार चटानी है, तू राजू मजाक उड़ावत है। या काटो बुढ़ऊ, या हमारे से बची है, कहू का मजाक सोझा बा बुढ़ऊ, है या काटू तो का भगवती माई पकड़े। ये बुढ़ऊ, जबान संभाल के बोले, हमार अम्मा वैसे चटानी है, तो मजाक उड़ावत हवन कई। अरे दुल्हनिया, उ तो हम मजाक करत रहन, मजाक करे से कि जान सही होइ जाए, जल्दी ठीक आ जाए समधिन। या मनई के मरे जिए के परी बा, तुमका बुढ़ऊ मजाक सूझा बा। अरे दुल्हन माफ कइ दिया, अब ना करब मजाक, अब ना करब। अरे छेदी काका, भले भवा वही दिन अपने सब गउहाँ नाय दवावा गा। आहे जौन आज बूढ़ा पट्टी वट्टी लपेट के बैठी है, वैसे अपने सब बैठा होइत। हाँ बे सुखा, सही कहिस। अरे बनवरिया सार पहिले हमहिन का कहत रहा, लेकिन फिर हम कहन बूढ़ा कहि दिया पड़े। बूढ़ा के मूड़े साढ़े साती सवार रही वही दिन, सनीचर इनके उकरी गवा। अरे चुप रहते यार छेदी काका, का बा तोहरे सब खुसुर फुसुर करे यहाँ? अरे कुछ ना बेटा, कुछ ना हो। अरे बहिनी, जाति से ले आओ कुछ खाई, बड़ी तेज भूख लागी बा रे। हाँ, हाँ, रह जा अम्मा, रह जा, जात हई, मैं खिचड़ी बना के लेके आवत हई। कहो बनवारी बेटवा, पूरे मुहा उहा म त पट्टी बांधी बा बूढ़ा के, तो कैसे खानवा खाई है हो कौनी कहीं? अरे बुढ़ऊ, तुहका देखात नाई ना, मुँह के लगा खोला नाई ना पट्टिया, अँखिया के लगा थोड़ी देखे ताई। डॉक्टर सारे चूतिया थोड़ा वहाँ के ऐसे मुँह हुआ बंद दई है पट्टिया से। अच्छा, अच्छा, हाँ, तो खुला तो बा मुँह के लगा। जा रे चुलबुला के माई, जल्दी से बना के लेके आ खिचड़िया, दे बूढ़ा खाए, भूखी है अम्मा जान बहुत तेज। अरे बनवारी बेटवा, खिचड़ी टिचड़ी का झूठै खवावत है बूढ़ा का? खिचड़ी टिचड़ी में कवन विटामिन मिलत भला? अरे काका, डॉक्टरवा कहे बा कि हल्का खाना खवावे के बा, वैसे तेल मसाला कुछ ना खवावे के बा। हाँ, तो हल्का खाना खवावा तो बढ़िया खवावा, थोड़ी के कुछ विटामिन मिले बूढ़ा का। अब छेदी काका, खिचड़िया से हल्का खाना कवन हुआत भला? अरे हुअत काहे ना बेटवा, पुराने जमाने में काव करत रहे मनई, हमसे पूछा, हम बताई। अरे तो बतावा काका, हमें पूछे वाली कौन बात बा? देखा बनवारी बेटवा, एकदम हल्का खाना खवावा बूढ़ा, काहे से चोटानी है मुँहे वहे मा, अब मुँह ज्यादा डोलइहैं तब्बो दिक्कत बा। तो एक काम करा, दाली के पानी जौन हुआ तो ओका निकाल लिया, भात के पसावन निकाल लिया, और दुइनो मिलाइ के वहीं थोड़ी नून मिलाइ दिया। ओकरी बाद कौनो बर्तन में रख दिया, बर्तनवा में वही मा से एक ठी नली डाल के और मुँहे में बूढ़ा खोंस दिया। हाँ, मजा सुरका करिहैं बूढ़ा, और अंदर जावा करे, मुँह ज्यादा ना हिले डोले। हाँ हो छेदी काका, ई सही प्लान बताया हो। बूढ़ा का मुँह ना पिराए तो बढ़िया जल्दी ठिकाई जाए। हाँ छेदी काका, ई तो बहुत बढ़िया उपाय बताया हो। हमा रुपयो ज्यादा खर्चा ना हुए, सारे के भात के पसावन वैसे फ्री मिल जाए और दाल के पानी फ्री मिल जाए। अरे ई बुढ़वा हैया काटा कहाँ से आइगा बा? देश भरे का परपंच बतावत बा। हाँ जा दुलहिन, यहाँ दुई आइटम लइके चली आवा, दइ दिया बूढ़ा का सुरके बैठ के। हाँ, हाँ, जा चुलबुला के माई जा, ले आ, भात के पसावन ले आ, दे बूढ़ा को है पिए। अरे जा चुलबुला के बप्पा, तुम्हरे सब तो जवन जवन तिगड़म बतावत हा, भात के पसावन पी के जइहैं हमार अम्मा। अरे मोटका, परहेज करे के बा त परहेज करे से मनई ठिकात है, वैसे ना ठिकाई जात है जल्दी। छेदी काका, इतना बूढ़ पुरनिया मनई है, पुराने जमाना के मनई का करत रहे, कौन नुस्खा करत रहे, सब बता बा ना इनका। अरे बहिनी, जब तक ना ठिकाब हम भूखी रहब, नौ दिन के नवरातन जान लिया भूखी है, लेकिन ई भात के पसावन ना खाब। जवन चीज फेंका जात है, ओकई बुढ़वा हैया काटा हमें खवावे कहत बा। अरे बूढ़ा, ई बड़ा अजमावा नुस्खा बतावत है तुहें, तुहका विश्वास है ना होत बा। बुढ़ऊ अपन नुस्खा रखा अपने लगे, तोहरे नुस्खा के ना हमें काम बा। हाँ, दमाद जी, तू अपन पैसा बचावत है कि अपने बूढ़ा कुछ खवावे पियावे के ना पड़े, हियाँ घरे आए है तो। अरे नाही अम्मा, कौनो बात नाही ना, अब डॉक्टर मिनहा करे हैं तब्बे कुछ ना लावत है, नहीं तो बस तब्बे बढ़िया बढ़िया आइटम लाई तुम्हें खवाई थम। अरे जाते का वही है, तोहार खातिरदारी देख लिहन केतना मानत है हमें तो। ए बहिनी, एक काम कर, ले ये हमार नौलखा हरवा ले जा, सोनरवा के दुकानिया बेच ले, वहीं से बढ़िया बढ़िया आइटम ले आ इस बजरिया से, दो पत्ता।